बतावा, धंधा पाती कई भय, घर दुआर गोबर नाइब चलाइब कुल कई खलियाई गए। अब हमार छोटका बेटवा पता न कहाँ बा, जाए के दोंग लियावे के बाटे ये पतोही के, उनकर पता ही नहीं आइबे, कौने बिली में बाटेन, कहाँ बाटेन, का करत हन, कहाँ जानी कहाँ घूमे टहरे चला जात हन, समझ में नहीं आवत बाटे, अगोरत अगोरत। का माई? छोटका कहाँ गा, कब जाए दोंगवा नहीं? छोटका? हाँ? छोटका के हम मने कइ देहे। काहे के? हम जाब अपन मेहरारू आने। तू जाबा? का भय? अरे ऐसे ना करे के रे। तो पगलान है का रे, मेहरारू आए हमार, अउ आने जाए छोटका ही का हो? अब उ पुराना जमाना भुलाए जब आदमी क्यों गाय के बा? नहीं, नहीं, तोहे नहीं जाए के बा। अबे तोहार नई नौसन मेहरारू आवत, कहाँ चार छह फेरा आई गई बाटे, तू आने जात है। अरे तो बियाहे के भार, अब बियाहे के हम लियाई आए रहे, गए जाए के अब दोंगो अपन लियाई आई। नहीं, नहीं। ना, अब मैं दूसरे भरोसे हम कब तक जियब? हमें तू राह समझाओ कि हम जाब अपन मेहरारू लियाई के आइब। राखे के हमें जिंदगी भर बा, एक दाई चला जाही तो उससे का भा? अरे, ऐसे ना करे, दुनिया देश का कहे रान परोसी। दुनिया देश के हमें ना ले दे, हम अपने मन से लिए आई। हाँ, दुनिया देश ना, ये दुनिया से ऊपर बाटेन। रान परोसी भाई मजा ले खो, फलानो आपन मेहरारू अपने दोंग आने गया बा। का के सब मर गया रहा का? हाँ, कहा है ना, दुनिया बहुत कुछ कहा, हम ओकर ना है वो एनालिसिस करित। हम जात है, पैसा वैसा देबे कि ना देबे? अच्छा, ना मनबे तो जो, जो ऑनलाइन पैसा ले ले है, हम पैसा लेहे ना है टोंगे में। हम जानत है तू हमसे खाली गुस्साने है। हम अपन मेहरारू नहीं आने जाई, चली दूसरे के भेजी आने आई जाए बिदा। हमार अपन मेहरारू रहे, अपन लिया आई आराम से। हाँ, हाँ, जा लिया आई आवा, हाँ। जा। देखा, इतना बड़ा जमाना चढ़ के बा कि आपन दोंग आने अपने जात हन, खुश से नाई हन, भैया जाए लिया चला आवे। जा। आइ गए अपने ससुरारी, फट से मेहरारू कराई विदाई और लेके चली। हमार माई फालतू परेशान रहत, बेटवा तू जिन जाए। हमरे सासू अम्मा ना देखात हइन, ना हे हइन, सजत उजत हइन का? सासू अम्मा पालागी। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। कहाँ चला भैया, आने लिया, आने आया का? अरे तो आज याद ना का दोंग हो, आज आने आए। दोंग तो हब्बे की है, लेकिन तू चला आया बेटवा, तोहरे घर मनई नाहीं बाटे। सासू अम्मा तू कौने धुआं जियत हऊ? अब आधुनिक युग आइ के बा, अब जेकर मेहरारू है, उ खुदे आने आए। तब उहे लिया जाए, हाँ, लिया जावे, हाँ। तो भैया लिया जा, लिया जा, लिया जा। तू काहे टेंशन ले, तू गांव देश के बारे में जिन सोचे करा, हमरो माई ये उल्टा पुल्टा बता, तो हम ये सोचे तू। अच्छा। बुढ़नी, जौन बूढ़ रहत ना, दोनों को मैच करत। चला, ठीक है, वो भैया। हाँ, तो फट सुने का तैयार हो लिया जाई। हे बहनी, तैयार हो जा, हो जा बहनी, का करी? आवा, आवा बिटिया, हम तो कहीं दूसर के वही हैं। सासू अम्मा कहाँ बैठी? अरे भैया, का कही हम, चला आओ घर हम बैठा, और कहाँ बैठा है तो हैं। चला ठीक है, ये हवा लगत बाहर में है। अच्छा ठीक है, वहीं बैठा। चला बहनी तैयार हो गया। ए दुल्हनिया, दुल्हनिया। चली देखी अम्मा का बोलावत है। का है अम्मा? अरे बहनी बिटिया तैयार कर, दुल्हनवा गोहिया बैठा है। इतना सुबेरे में आई जान अम्मा? तब कौन है पानी नहीं देबू? रुका, अच्छा, हम पानी देत है, पानी जात है, देखी बिट्टी सजी न होइया, सजाए दी। हाँ, सजाए दे, अपन ये दे दे गवहिया के। हाँ, जात है, जा, देत है। बहुत जल्दी करा। लावा मोबाइल ये चलाई हो, सब कई चुकिन विदाई लागत। ला भैया, पानी पी ले। जना, इतना देरी में दर्शन ते देहत गऊ। हम थोड़ो जानत रहे इतना सुबेरे में चला आइबे, लागत बा आज नींदियो ना आए रहा का तो। हाँ, हाँ, भोरो हम कह देई तू साँझ, तब आइत। अब फट से कहा तैयार होए। चला ठीक बा। हाँ, जा जल्दी। गुड़ उड़ बड़ा मस्त बनवाए हैं, घरे के लागत है। बताओ सर, हमरे ऊ खोबे ना करत। घरे के गुड़ मिला देसी, एकदम चकाचक, मलाईदार बा, खाई ले। थूके के नहीं फिर पता कब देखे के मुझे समझ ना आया। और सोचत है ना, इतना खा ले, इतना जबवा में नाई लेत, रस्तवा में फिर पानी वानी पी ले सरवा, नाई तो। ए अम्मा। का बहनी? बिट्टी सजाए भय और पानी वानी पियाए भय। तो सामान बतावा का करी? सामान फटाफट बाहर जाओ और बिट्टी के निकारा। जा। अच्छा रुको, जात है, हम लेके आई थे सामान। सामान पहले बहरियाइ दे। जना सामान उमान कुल बहरियाइ दे है। अब वो नहीं रही है लिया आवे के। तो ले जा कर गांजा सामान हाली हाली। ले जा भैया, लादा। चलिए, हम फट फट सामान लाद ले, लेके आई गई जना कहा। अरे माई रे माई, मेहररुआ एक्को दा हमार झलक ना दिखाइस, पता न कहाँ बा। टाकी ओकी दे दे हैं हो, बढ़िया करेन। अब टाकी है ना, दे देब अपने बहिनिया के बियाहे में। हमरा कम से कम 2000 रुपये टाकी के पीछे बचबैन करे। चला बढ़िया करेन दे, तसला दे दे हन। जना कहा भाई हमरे एक बियाह ही अगवाई बा, ओम्मा कह दे। हेम्मा का हो? सोठौरा उठौरा भर दे हन का? गुलगुल गुलगुल तो करत। चल अब घरे खुले के बाद पता दे। बतावा, झपिया सही से ना भर पाएन। का हवे अम्मा? चला घरे खुले के बाद इहो पता दे। चला, आपन तो सामान कुल जवन हो एडजस्ट कर ले, अब विदाई करावे। अरे हमारी माई रे। चुप रहा बहनी, चुप रहा। ये रो। अरे माई, ये तो मलकिनिये बन के रहा है। जा, जल्दी मंगाई बिटिया, छोड़। वही तो बुढ़िया तलवा मार के रखा था, ई माई। जल्दी तोरे बाबू को, तोरे भैया को खाई दे। अरे माई, चोरी चोरी तू पैसवा हमें देत रहू। अरे बहनी, हाँ। देवे बिटिया, चुप रहो बहनी। ये तो छोटा भाई समोसा खूब खात रहा माई। चलो बहनी, पछवा जेवा करो, चुप रहो। ये तो दोनों ना चाटाई के मिली हमरी माई। अरे हमरी माई। तोरे बाबू को, तोरे भैया के पठाई बिटिया, जल्दी आई। चुप रहा बिटिया। अरे माई, काहे तोसे भौजी के लहंगा हमके दे जा रे माइया। चुप रहे, ये ना रो। अरे हमारी भौजी हो। चुप रह, चुप रह, चला, चला बैठ। तोरा हम साड़िया चोरवैया रहे हमारी भौजी। जाओ, ये राम पड़ोसी चोराओ। लेकिन चोराई ना पाए हमारी भौजी हो। अरे भौजी हो। चुप रह, अब फिर रोत ना। सोचे रहे जान तो तुम्हें दो लात लगा के जाओ हमारी भौजी, लेकिन एको लतवा ना लगाई पाए हमारी भौजी। लगाओ, रानी पड़ोसी के, अरे, भौजी के लगाई वो भौजी। चलो, बैठो। चुप रहो। ये तो घरे घरे घूमत रहे हमारे भौजी। नहीं घूमत पाइबू। अरे, ये नहीं घूमत मिली हमारे भौजी। अरे, हमारी भौजी हो। चुप रह, रोवई ना। ये तो तार सड़िया नहीं लेके रहे, तब ना बोलत रहू भौजी हो। देवरानी जेठानी चोरइबू तो आशीर्वाद मिले। अरे, हमें तो मारे लगी, झगड़ा करे लगी। नहीं, नहीं मारी। हम भाई ने मरिहे तो हमको बताओ। अरे भाभी, ये तार तो गाने चुरा लेत रहे हमारे बाबूजी। चलो बैठो। अब अपने बैठो, अपने भैया से मिलो। अरे भैया कहाँ बैठा? भैया से इतना झगड़ा करत रहे, हमार भैया कहाँ बाटे, हम बिना मिले न जाओ। ए भैया, यहाँ आवत है। हम भैया से मिलब अपने। बहिनी, विदाई बहिनी जात। का बहिनी? अरे जिन रहो। भैया। जिन रहो, जिन रहो। भौजी के चोरी चोरी हम मिलवा लिया जात रहा, अरे भैया। अरे भैया। हम समझत है बहिनी, जिन रहो। कुल कमवा तू जितना हमका ही सुनत रहा, अरे भैया। हाँ बहिनी, हाँ। ऋण कर्जा लेके हमें तू पढ़ावत रहा भैया। हाँ। अरे भैया, तोके छोड़ के जाए के ना मना करत बा भैया। जिन रो बहिनी। अरे हमरे भैया। एक दिन सबके जाए पड़त बहिनी। तू पटावे कपड़वा पहिरत रहा, लेकिन हम नया नया लिया के देत रहा, हमरे भैया। सही कहत है बहिनी, जिन रो, जिन रो, जिन रो। अरे हमरे भैया। जिन रो बहिनी, जिन रो। भौजी तोसे इतना झगड़वा करे हमरे भैया। तब हम जवन मांगी हमें देत रहा भैया। अरे भैया। अरे, अरे भैया। अरे भैया, तू जिन रवा, हमें के रवा दे, अरे भैया। अरे, अरे भैया। बहिनी जिन रो, तोरे घरे जल्दी आए, जब मन कहे तब ते फोन के बतियाए बहिनी, जिन रो। ठीक है भैया। चल, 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 तोके पहुँचाइ दी, चल। चल। अरे भैया, किचड़ी में देखा कमी जिन किहा मोरे भैया। टेंशन जिन ले बिट्टी। बुढ़िया खूब कड़ा कड़ा गट्टा दिया, मैं नरम नरम हमरे भैया। ठीक बा, ठीक बा बिट्टी, ठीक बा। भौजी के तनिको भी डराया हमरे भैया। भर भर के किचड़िया मैं दिया हमरे भैया। ठीक बा बहिनिया, टेंशन जिन ले, मार गिरा दे देखा। जिन रो, जिन रो। अरे, अरे भैया। अब जा, जिन रो बहिनिया, वो फिर रोइबी का? तो भाई मारे नाहीं, हमार करेजवा जुड़ा नाहीं बाटे हमरे भौजिया। अच्छा, मान ले, मान ले, मान ले, मान ले। इच्छा बात मान ले। हमका मारी हमरे भैया, दूसर की दाई आई तो मारो। ठीक बा, ठीक बा। हाँ, बैठ, बैठ, जा, जिन रो। तबीयत खराब हो जाई बिट्टी, बैठ। अरे हमरे भौजिया। रोज ही ना अपन ख्याल रखो कायदे से। ठीक है भौजी, 4 बजे निकाल के खाइ लेबो, कोई टेंशन जिन ला। हाँ, खाइ लेबो। कौनो तकलीफ हो, अगर केहू तकलीफ दे, तुरंत बिट्टी कॉल करी हम एक। ठीक है भैया। अगर जीजे तनिको परेशान करे, तुरंत बताई हम। हाँ, ठीक है, ठीक है, हम बताई भैया। टेंशन जिन ले, चुप रहा, चुप रहा। अरे हमार बहिनी हो। भैया। तोहरे में हमार जान बसत बहिनी, जिन रो, अरे हमार बहिनी हो। जा। पैसा वैसा रखा कि ना हमरे बगिया में? हाँ, रखे बिट्टी, जा, जा। ठीक है भैया। जा। अरे हमारी माई रे। माई। हाँ भैया। चलत है अब। और जात है भैया, बहुत संभाल, बहुत संभाल के लड़किया के रखा भैया। अरे माई, तू काहे टेंशन लेत हऊ? जेकर जैसन करतब रहे, वैसन रहे। केहू कुछ ना कहे पावे बेटवा। नहीं, नहीं, जाना? नहीं, हाँ। ओकर खाए हुए ख्याल करा बेटवा, बहुत कायदे से रहा जाना। चला एकदम ना, हाँ। हाँ भैया, खिया पिया। तू एकदम टेंशन जिन लो, उनकर पेट खाली ना रहे। अच्छा, तब तो ठीक बाटे भैया। हाँ, हम कमाई धमाई थे एकदम। अच्छा, तो ठीक भैया, हाँ। खियाया पिया, लड़के के हमरे समझाया, रोवे ना पावे भैया। ठीक है, ठीक। जाना हमारे रोवे ना पावे। ठीक है, ठीक है। जाना भैया, लड़की हमार रोए ना तो हमारा बहुत कल पे बेटवा। नहीं, नहीं, तू जिन रोवा, तू रोइबू तो हम और रोई देब। ना है। हाँ। हमारे बाटी के बिराड़े की जिन सता बेटवा, हमारे लड़की के सता जी। नहीं, नहीं, तू अब शांत रहा। के सतावे ना पावे भैया। तब कहा तू उतारी दे, ई राहत भी दे, ये करे कितना रोवत हऊ। नहीं भैया। हाँ। हमारे बहनी के बहुत साजा, बहुत दुलार करे भैया। हमारा यहाँ ने पूरा दुलार मिले। अच्छा, तब तो हाँ, ठीक है। समझाए दे उन्हें बढ़िया से। हाँ, समझाए, बहुत कायदे से रहे भैया। चला जात है। हाँ, जा भैया, कुछ समझाए के रहा बेटवा। बहुत। चली, हमहू ले आई खो। अरे हमार भैया, ए भैया। अरे माई, कहाँ रोक लेते रे? माई, ए माई, माई रे। अरे हमारी माई रे। इन्हें कानी कहाँ में देखे बहन बतावा। ये रहे, जाम तो रहे, काम तो रहे, कुल करत रहे। मैं पता नहीं बुढ़िया रहे गई कि ना आजादी में। अरे माई रे, ए भौजी, कहाँ लगा सही कहाँ रोक लेती रे? हे हो। का भा? फूलमती। हाँ, बोला। अब आवा, आगे बैठा। आवा, जल्दी उतर के आवा। खुलबा, खुलत ना हो। कहो, कैसन तू आने चली आया हा? कुल हमरे गाँव के घरे के अगले बगले के देखे होइए, का सोचे होइए, कहीं एकर दमाद आने आए हा। पापा पग भेज देहे होता। अब हाँ बोल देब ना, मिर्चई लागी। का मिर्चा लागी? हमरे रहबू त हमही आने आए कि दूसर के आए? हाँ, तो ससुरारी में आइब जरूरी हो, तो सबही जानत हो तोहार है। हाँ, हमें भी तो तोहे आने आए ना। हाँ। ताकि तोहे आगे बैठा के लेके चली। अच्छा, आगे बैठा के लेके चली। दूसर के आगे आवत, पीछे वहीं बैठ के चुम मार के ना लखतू खाली। अच्छा, चला। चली? हाँ, चला। चला। गुस्सावा जिन करा, कुछ समझा करा मत। गुस्सात ना आई, समझत है, लेकिन जानत है, गाँव देसन कहियन कर दमाद आए रहा हाँ, हाँ, चला। हम ही कहत हई, हाँ। रतियम भर पेट खाना और अच्छी नींद ले रहोगी ना? हाँ, अच्छी नींद तो लेते हैं। चला भैया, चला आई गए अपने घरे। एक बात ध्यान रखू। हाँ, बता। बतावा। हमरे माई के सेवा में तनिको चूक न होए के चाही। ठीक हउवे। परिवार की इज्जत करे में तनिको चूक न होए के चाही। अगर तनिको शिकायत हम सुनब न, तो हमसे बुरा केउ न होई। टेंशन तू जिन ला, हम संभाल लेब सबके। चला, आई गए अपने घरे, चला उतरा। पतोह हमार आई गई, चली जल चढ़ाई देई। रोटी पानी से कैसे जी छूटा, आई गई बाबा अपन रसोइया देखे। हे बहनी, तनकी कचवा खोला त धर के चढ़ाई देई। ले, देवी शीतला माई, बहिनी हमार अच्छे से रहें, हमरे अचरे लागें बहिनी हमार कायदे से। हे माई। का बेटवा? हम कहत हई ना, मजे के मोटाई गई, पहले अरे खिरीटी ऐस रही। अच्छा। हाँ। अरे चला, अच्छी बात बा। हाँ, जा, जा जल्दी से दे के आवत है। कहो। ए। कम से कम घर में तो चलाई देता, सबर ना कइ पावत है, ही हे हे करे है। तई खोला बहिनी, खोला गेटा। बेटवा हमार गाड़िए में नजर लगावे लाग। चला। आज तू आई गए हमरे घरे, हमार घर भर गया, हम अकेल से दुकेल होइ गए। अच्छे से बहिनी तू रहू, बिटिया की नाय, हम माई की नाय, अच्छे से हमहू बनाई। अरे तू टेंशन जिन ला अम्मा। हाँ, चला। करे, तहां बोलावे जात रहे, समनिया मनिया निकरवाइबू। अरे खोला ना, खोला तनी क्यारी। करे काव देहे हन रे? घरघंटिया देवे कह रहन, दोंगोम देवे त घरघंटिया नाय देहन का? का तोके अभी तक विश्वास रहा का हम घरघंटिया लाद के लेके आए हई? अरे मोरे बापा रे बापा, अबे हम बड़े आशा में रहे कि अब घरघंटी दोंगे मिले। करे माई, एक बात त ई बताओ। हाँ, बतावा। बियाह में खुदे टूट गयन। टूट गयन, हमसे का लेवे बा? का करे मेरे घर में बियाहवा के ना दे के रहत है? तोरे घरे बियाहवा न होते, कतौ त और होबे करत। कतौ जहाँ अपन समझे होतन, करे होतन, हमरे घरे लाए ना रहन, जिन के होतन। वाह रे भाई वाह, तोहई होई गयो मारे खे। बोलवावा जिन माई। का बोलवाई? हाँ। बड़ी माया तोरे ससुरारी खोई गया, ससुरारी वाला होई गया। अब हम ना कुछ हई, ससुरारी बिना इतना ला, ससुरारी बिना इतना मरत हन, कहत हन न कहवावा जिन। ले ले चला, ए टाकी मिले बा। हाँ, टाकी लेके चाटब। घरघंटी। घरघंटी दे होते ना, आटा घरघंटी पीसे। माई हम खरीद लेब रे, पैसा धरे है। अच्छा, ये बाल्टियो देहे हैं एक ठे। हाँ, हाँ, बाल्टी नई हो, का लागत है? हाँ, हाँ। पुरान दे दे। नहीं, नई है। चल। लड़की निक मिली बा, ओकरे ऊपर ना आवत हऊ। तोहार घरघंटी ना देहेन, चला, लड़की निक मिली बा त कायदे से रहे, हमारे जीवन के साथी हमार लड़की हो। चला। आई न वही बतिये पे? बतिये पे अइबे के, लेकिन कहे रहन देवई के। अच्छा, मतलब जे जितना कहे उतना दे। दे और का, काहे ना दे? चला। चला लेके, हला पकड़ा। हे माई, हम एक चीज कहत हई तोके। हाँ, बतावा। पाहुर साहुर जवन मिला बा, हाँ। ई लागे दे ही दे। जानत हऊ ना, नाहीं त गन्हाए फन्हाए लागे, जानत हऊ ना, चार दिन बिताए के बाद दिक्कत होत। ई लागे तू चला करा, हम बाँट देई। चला ठीक बा। खोला फट से चला। आवा। हाँ। बँटवाई देई तनकी, आपन आहुर पाहुर, रान परोसिन के देखी काउ काउ देहे हैं, कवन कवन पाहुर, कवन कवन मीठा। हाँ। देखी माँ का हुआ। माई हो। का भैया? फटाफट भरा, हाँ। ले जाई दे आई। का कहा? फटाफट भरा ले जाई दे आई। बहुत कूदत हया। तोहार फर्ज ना हव, हम छोटके के बुलावत हई, लेके जाए दे आई है। अरे बियाह हमार बाबू के काहे रे परेशान करत हई? बहुत जिन कूद रे, तोर नाई पधा हुए बाँटे के। हम अपन एक बेटवा बुलावत हई, लेके जाए। भाई, हमार बियाह बा, हमरे बड़ा खुशी रे। हाँ, हाँ। सबके बताई। हाँ, हम जानित है कि तू अपन दुल्हन लेके आए हैं। बड़ा खुशी हम जानित है। उन जाए तो कह दे, करे के परे भाभी लेके आए हैं। हाँ, तो का भा? का भा? मतलब, हमें नहीं देबी बाटे विदा? नहीं, तोहई ना देब। हम ठीक हो जिंदा, हम जाते हो कि ए बेटवा, हे, यहाँ आओ तो। अले ले बाँट जाओ। आओ जल्दी, सुन। का रे माई, का चिल्लात रहा अले पकड़, शेखू बहू दे दिहे, ओ हमें बतासवे देत ही, उन्हें दे दिहे। लड्डू दे माई, दू ठीम लड्डू ना। जे हमें लड्डू देब, ओके देब, सबके न देब, पागल भा है का तू? हला, हे ई बकेटुआ बहू दे दिहे, उ हमें लड्डू देहे रही, इतना लड्डू बा ओके गाँव से दे दिहे ले जाई के। त माई पहिले एके दे, पहिले एके दे। चाहे जवन पहिले दे, जे सामने पड़े दे दे। अबे उ कहे ओकरे में दूर धरा बा। हाँ, त सेखुआ बहू मिले त एके दे दिहे, बकेटुआ बहू मिले त एके दे दिहे। तुहू ने जितना आए ना, उतना उछड़ जावत हो, जात है। हाँ, ले जा। दे के आवा, बतावा। इहउ नदी के गाड़ा कहत बा, काहे को के लड्डू ना देत है। लागत है इहउ कुछ मिला जुला बा, अरे गड़बड़ान जात है। इन्हन अपने मनई के भा हन। ई दे दे ओके, झिंगुरी बहू के। आओ जल्दी दे के। तेरी मेरी प्रेम कहानी है सागर का गहरा पानी, लाखों दिन हो लाखों रातें, खत्म न होगी अपनी बात। प्यार जो आने लगा जरा जरा, तुम्हें हम चाहने लगे जरा जरा। हे भौजी। जरा। का भैया? हले पाहुर ले। अच्छा, पाहुर का? कैसन भैया पाहुरा लेके आया? अरे, आज हमरे भौजी दोंगे आइन है। अच्छा, तोहर भौजी आइन है? हाँ, आज हमरे भौजी आइन है। कहली तोहर माई ना आई कहीं न हो कि आए होती, तनी दुठे गाना गाए होती, मजे का गाए होती त रिकॉर्डिंग भयल होत। अरे, वीडियो रिकॉर्डिंग भयल अरे होत। अरे, तोहे बुलावे, तू रहबे ना करू। अच्छा, ये भैया, इस समय जाता घात का समय बा, आलू पे मेड़ी चढ़त बा, धान कटात बा, पिटात बा, ये खरियान साफ करत रहली है। ई बगिया में पिटाए का धनवा? हाँ, हाँ, यहीं पिटाई, यहीं तनी जगह बा। चला, तोहर माई मजे के सामान दे देले हैं, बाटा, लड्डू बा, लड्डू बा। हाँ, लड्डू है। हाँ, बड़वारे तोहरे भौजी के नैहरे बना था लड्डू का। अब जवन बना बा, तू देखत हऊ। हाँ, चला भैया, ठीक बा तब। और कोई के लेले हुआ का? हाँ, बस वो ना ले है, हाँ, पड़ोसी के। पड़ोसिन के। जा भाई, दे दा, बहुत अच्छा करे। चला, तोहार पहुँचवाए दे भाई, थोड़ा। चला, ठीक हो। ठीक है। बड़ा निक के हो, बूढ़ा मजे के भेजवाए हैं। अरे, जैसे देहे हैं, वैसे हमहू के तो देवे के पड़ी, हमरो बेटा बिटिया के बियाह होए त। चला, जे देत ह, उ लेबे करत ह, आज ना बिहान, नहीं त ना देब, त उहो दुनिया भरे के कहे सुने। चली, लड़कन के बाँट देही, खाए ले। नई आलू होई गयो, तब बेढ़नी बनवाए होते न अम्मा, सही रहा, नाहीं कहत। अरे हे भौजी, सुना, हला ले। का हो छोटकू? अरे, हमरे भौजाई आए हुए बा, पाउर ले ले। तोहार भौजी आइन है? हाँ, हाँ। हम तो कही राजू तोहरे बेटवा ओटवा भवा, कैसन बतासा लाई लाई के हाँ। अरे, ये आई रहा। अरे, लड्डू वड्डू ना रहा? आई तो रहा भौजी, पता न, लेकिन माई है जौन देस हम लेके चला आए हैं। अरे भैया, हमरे बिदाई बियाह गौने केहू आवत ही जाए, बिदाई ना रहा तो मोल मंगाई दे देत है। अब कौने घरे राजू बियाह कइ लिहे बाटा के दुलहिन आवत के लाई और बतासा दूध दूध खाली मिले। अरे माई, ये देस तो का और देत है। ऐसे अच्छा बल्कि दसिवा गुड़ दे दिहे होतिन, उहै सही रहा। जा अच्छा, गजब बाटिन, एक एक घरे बियाह होई जात, इज्जतिया गुनाए ला जातेन। खानदान तो ऐसे चारों ओर रहत होए, बतावा, राने परोसे का बटत न होए दुलहनिया जहाँ से आइबे। गजब दे दे हैं, हे लाई, चल फाका, जाए रखे आई, तब जाए धनिया के पाती ले आई, बूढ़ा हमार बड़ी तेज खवासी है। आवा रो लड़के, आवा। हे देखा, भेजवाए हैं तोनने के पड़ोसी दादी जवन है, हे पहुरा भेजवाए हैं, खा ला तोनने, नहीं कहबा कि मम्मी ना आई देस। बैठा दे, बैठा। खड़ा रहो रे, ऐसे फरकिया कर दे, तो कदनवा, ऐसे कर फरकवा। हाँ। या। आओ मम्मी। ठीक है, मत खाऊ जानू। ठीक। मजे के दिन के बाद लाई मिला, पहुरा मिला, ला हो। आओ मामी दे दे। ए हाँ, बन्नी हो है। हे। का हो? तनिके बेढ़नी बनवाइया रहे, धनिया के पाती होते तू। धनिया के पाती? हाँ। अरे बहिनी, तनकी रुकी रह तू, देखा था उ लइकन के कुल पहुरा बाँटत। अच्छा हो, इहे कुल त। हाँ। हे, ई कहाँ से आए कुल, के देहे से? अरे देखलू ना, गुड्डू बहुतरनी है आज, बिदाई भला गुड्डू के मेहरुआ का। रहे हमारो के यहाँ पहुरवा गराई झिल्लियम खाऊ है। ए बहिनी, ये लाई बाटा है, बतासा बा। हेमनिया त हम नाई देखे काऊ बाटे। आए खाजा है का? नहीं, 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 गोल गोल बा, लड्डू बा, लड्डू, बुनिया वाला लड्डू बाटे। लड्डू? हाँ, हाँ। बहिनी, हमरे किहाँ त कैसन दूध खाली बतासा दीने चटला। अब बहिनी, हम का जानी, हम त ये अपने देवरनिया हमरे उतरा रहल त। अरे बहिनी, तू ज्यादा खास होबू, ज्यादा पटरी रहत होए उनके, देत लेत होबू ज्यादा, पड़ोसिन हऊ। ले तू न तहूँ तनकी दू दाना ला खाए ला। अरे रहाई दे, खा, हम खाबे, दुनू जनी सखी सखी होबू, चार समोसा साथे के जान एलम एलम खात रही होवा। केथा भी ऐसन कौनो बात ना भाई, पड़ोसिन है, जवन दे देनी तवन हम ले लेली, हम ना खोदवा निपोरवा करे जाती, काऊ देहू काऊ ना लू, जवन ओकरे नैहरवा से आलू तवन देनी है। नैहरवा से तो ठीक है बहिनी, हमर तो रानी हमका खाली दूध बतासा चट लाई दीन, तोहे इतना कुल दीन, का बात हौ? अब हम ना जानित भाई, हम अपने देवरान के, हमार देवरान जब उतरी रहा ना, त भर मौनी का दाना दे रहे, और दू किसिम का दाना रहा, लाई अलगे रहा, चूरा अलगे रहा, जानू। यही नवंबरवा में तो बिदाई भई रही, ले एक संग चुरो दे रहे। अरे बहिनी, देहे लेहे कुछ ना होता है, मनई के हाथ है, हमरे मिलिया बा, केतनन बाँट दे, हमार नाम होइ जाए, फलाने बहु देहे हैं, आई हैं, उतरी हैं। अरे जाए तो दे बहिनी, गजब बात है। जवन उनके आटे जुरा दे देही न, का कहे कहा जाए। चला लड़को, लड्डू बाद में खाइए, पहले के खत्म कइला। ई लड़कियन तोहार भैना आई हन का? हाँ, ये हमार नंदिया के बेटउआ है। बज्जर पेटहाई हन, देखत है, जियरा देख मस्कत हन। कबहुँ दर्शन नाहीं मिले भैया, लाई होई का तोहरे अरे घरे? जानत हऊ, ननियौरे का मनई पावेला त खींच के अन्न का दाना, खींच के खाना, वो नियाद बा। अपने घरे भले न पाए ए होई। भैया, दुनू हथवा ऐसे उठा उठा खा, तू नाहीं निक खाए पावा। ना देखा तो नंदिया के पड़ा बा, नंदोयवा के पड़ा बा लड़कवा। और का? ए बहिनी, कायदे से नहवाए धोवाए रची काजर तेल लगाए दिहे होती। ये बहिनी दुई बार नहवाए चुके, बाकी एहन इतना लफिहर है, दौड़ दौड़ के मटिया में जात है। अच्छा, नंदे के लड़की के लतियाए ना जाते, दा धनिया जाए। का लतियाए, लतियाए ना, जैसे नहवाए धोवाए, आ फिर नहवाए के सजवा के। ज्यादा लड़का है। आओ बहिनी, एक ही दाम खा ले जाबू, के एक दो तीन दिन खाबू। अरे नाही, लड़कन हन, थोड़ा थोड़ा देके बाँटब, देते तो का धनिया में। हो देखला, एन्हा एतनी लाई चाट बतेसा, एतना लड्डू देहे बाटिन, का मतलब से, का हम खानदान के मनई नाई रहे? ई पता नाई काहे तना चलत है, पूछित है ना। ला बहिनी, हमरो बजारे से आवत जानू, सब्जी में पानी चला बहिनी, भगवान तोहार दूध पूत अमर के रह जाई। हमार बुढ़िया बड़ी जिद चटक्की है, रोज एक एक आर्डर फरमाए रहत है। हाँ, समझा तो हाँ। जा, हमरो घरे तो वैसे बाटे। चल थई बेढ़नी बनाई बाद में, पहिले हम उनसे पूछ के आई, का मतलब से एक पड़ोसी कितना दे दू, एक पड़ोसी दुई ठो छिरिक दू, का हम कौआ चिरई रहे का? हमका दुई बतासा इतनी इतनी भरी के लाई दे दिहिन। रहे दियो तू बहनी, हम झार बांध ले। ए गुड्डू के माई, ले आपन बहन में जौन देहे रहू धई ले। कैसन बहनी? अरे कैसन का? दुइ बतासा दुइ लाई देहे हो, जे का हम कौआ चिरई है क्या कि मुँह समझत रहो, दुइ लाई दुइ बतासा भेजवाए, दू चार चार चबाई ले। अरे बहनी, ऐसे ना कहाई के, बहना जे जवन देत है ना, ओके कायदे से लेके अपन खाई जात अरे है। चुप रहा, लड़के कैसन बच्चा खियाई जात है। लड़के बच्चा खियाई जात है, जैसे लागत नहीं आँखी काजर दे, आज जिंदगी में पहली बार तू हमका बहना दिउ, जय मनाई तय रंग के तू बहना देत हो, इहो कौनो बात है? नाही बहिनी, कैसन जय रंग के? हमरा इहे याद अच्छा, है। अच्छा, वो जौन पड़ोसन हइन, कवन में, केकर मेहरारू हइन, उनके बतावा लड़कियन के देखे है, लड्डू लेके खात रहन, लाई, बतासा, गट्टा, कुल ओहन लेके मस्कत रहन। और हमका काने नावे बने के देहे रहो कि कौआ चिरई कबूतर समझ के दे रहो, कैसन हमें दू ठे बतासा और चटलाई देहे हो। नाही बहिनी, इहे हमरे आए रहत और का तोहे दे। अच्छा, अच्छा, इहे तोहरे आए रहे। ए, ए पड़ोसन, तनी यहाँ आवा, इनकर मित्र हऊ, सखी सहेली का हऊ, जे जुआतर बा, तोहे ज्यादा मानत हिन। का बहिनी, का चिल्लात हऊ? बैठे, अच्छा ही बतावा। धनिया में बहिना पीसू का? अरे तोहार बहना देख गए, हमरे आग लगे करेजा में, धुआं धुक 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 सोल गइल आग। हाँ। ई बतावा। हाँ। ये बहनवा तो होक दे रहे, कहत है ने, हमरे यही आइन रहा। अरे बहिनी, हमरे ना अब हाँ, हाँ, इहे गए रहा, इहे तो गए रहा। अरे देखे ना रहे का रानी कि घोस पताई दे हैं, झूठ बोलत हऊ। अरे बहिनी। मकाने तरे हऊ, झूठ जिन बोला, सरियो टूट गिर जाए मुड़वा में। लाई बतासा रहा और का दी है बहिनी, बस करा, बस करा, दोनों जने के लागत पिली बाटे। अच्छा देहे रहत का करबू? लड्डू देहे रहिन बहिनी। तब इहो का करे दे दो, हमका रहा दे हो तो का हम भूख के मारे मरत रहे का? का मछरी रहे का तोरे लाइए बिना तड़फड़ाए पनिया मतिन मरत रहे? एक बात बा, जब ऐसे तू लुलु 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 कह के जवन छिड़क देत हो, हम दे दे तोहे बेजा होई गया। वो तो हमें अनवन अनवन चीज देत है, खियावत है, बोलाई के जवन चीज ओकरे न रहे, उहो खरीद के हमें देत है। तब हम जानते हम ओकर देहे रहत का करबू? तब हम देहे रहत का अरे करबू? गुड्डू के माई सुनत हो तो हम जानते ही नहीं रहे तू पेटही हो, नहीं तो हम बाजार से मंगाई दे दे। ए बहिनी, हमरो देवरान उतरी रही ना, एन त खा जा, हम देखा खा जा, बतासा, लड्डू, लाई, चूरा, यहाँ तक जौन होला, इतना तो गोल गोल बना रहला, का कहे जात है? खस्तवा जौन हाँ, हाँ, हाँ। ऊ भर दौरी देहे रे जानू। तब ए छनछनात हन खाली लेवई बिना। लेवई बिना ना छनछनात है, रान परोसी दुई ठन दुई मेल करत हऊ, ऐसे न्याय कही जात है जानू। हाँ हो, तोहू के सोचे के चाही भाई, हमके दे दू लड्डू, दू ठे लड्डू एनहू में धई देले हो तू। ए, अगवा अगवा ना दे आइन, पिछवा हम कैसे धई दी? भगवान करे, अब की तोहर नात बात जौन ठीक ठाक मिले रहन ने, जौन 10 ठे, तीन ठे बेटवा बिटिया हन ने, तोहर जितना समधी मिले, कुल मरा टूट मिले, बतासा लाई ने आवे त निक बा। कहन तोहर मरा टूट मिले, तोहरे इहो जे नहीं आवे, तोहर लइयो नहीं आवे, तबे तू भले रहबू। तू हट के जा, हमरे दुआरे आवे ले ना, ना तो तोहर भगवान सुना था, अब की इनकर बेटवा ना भगाई दुल्हन लेके आवे और बिटिया भाग के चली जाए। भगवान करे तोहर बिटिया भाग जाए, दूसरे के चली जाए, निकल जाए। भगवान करे तोहर बेटवा दूसरे इतना अरे तू बहुत दूर ही आवे ना। हाँ बहिनी, पहुरा बा, चुप रह तू रानी। पलेंगा बसार देलू। अरे भगवान, भगवान, रहिए भगवान, फिर ही आई। ए भगवान, जहाँ हो अपने माई बाप कोरम जात है, सुनत होया, इनके ना बेटवा के बिटिया दे दी है, और बिटिया बेटवा के तो कुछ जिन दी है, इतनी ये कंजूस है। इतनी पेटही है कि आन के बहना बिना झगड़ा करे हैं हमरे मुहारे पे आई। जा बहनी, तू चली जा, जा, एने बड़ी पेटही है ना, हमरे तोहार नहीं। पतोहियो जान गयो कैसन हमार सास तू हमरे नाई नोसा दुलहिनी के आगे तू आऊ है झगड़ा करे, तोहार इतना पेट रहा, हम ना जानत रहे, तोहसे लेबे देबे करे। इतना पेट तो तोहार बा, तोहार पेट जान केतना तोहई दे दिहिन, ना आए रहे बाजार से मंगाई दे दिहिन, तो लाद लाद ले गयो दे आओ। उनके संगे नेकी के है, वो हमरे संगे के है, उनकर हम समझी, वो हमार समझी, तोहार का समझी? तू हट के जा, तू हमसे झगड़ा जिन कर, जानू कि हट के जा बे। हाँ। हे देखा गुड्डू के माई, हमरे नाई आए रहा, तब तोहे हम मेस्तरी दे रहे, लेकिन तोहरे आए तब तू इतनी कंजूसी की हो। राने पड़ोसी खानदान बात है, दुई आँख की हुआ। जवन तू हमरे बिटिया के बियाहे में देहे रहो, दुआरे चार थरिये मरिये, औ पूजी पौ पूजी ना कुल लिया तोहरे मुँहे पर फेंक जाबे, जानो? तोहरे आवे चाहे ना, तोहर हम टोवे जात रहे, तोहरे नाई आई बाटे। अरे हरा रे, हरा। हे बहिनी, अगर न तोहरे बिटिया के जौन हऊ बिहनवा अचर धरइवा होला, दुल्हा के पड़ेला जवन, उहो कुल एक दे देहू। पाउडर, लिपस्टिक, रबड़, काजर, हई गजगजहवा कुल एक दे देहू। का तो तोहार थोड़ के दे दे। अरे तो देवला है, देता हो तो कुल दे दा ना। आज इनके छौका लग गए। बतावा, इन्हें नाय देते आइन हमरे लगे हमार वापस करे, और ये नाय दे रहे, इनकर हम टोवे गे रहे, तोहरे काऊ आए, काऊ ना आए, हमें दुइ ठो बतासा, हे तनिक लाई थमाई देन, हम तो ना छन छनाने, काहे तू छन छनाई पारू? अब देखा, सुना, एक बात कह देती गुड्डू के माई। हाँ, बतावा। अब से ना, जब दीहू ना, बलको कोई का थोड़ी आओ तो तनकी बेसी दे दे। जानू, तनकी ओके बेसी दे दे कि कोई कहे ना हमके। बेसी दे रहे हो तो तनिक दे रहे, हम भर के दे रहे। अरे, बेसी दे रहे। ऊपर रख दे रहे तो ओके जियरा रह गलो, ओके जिभिया के पनिया टिक गलो, तो दू मेल के। अच्छा बहनी, चुप रहा। तो जौन दे, तू अपन खाना है, और दूसरे के पाछा जिन खींचा। हमार लड़कन खाए के बहा देना, अब नंदे के बिटिया बेटवा आए, उन्होंने खाए के बहावत हैं, का करी? जा ठीक तो काम करे भाई, तोहर झगड़ा सुने में हमरे पास टाइम ना बा। जा, अच्छा जा, का करे, केहू के टाइम बाटे क्या? केहू के टाइम ना बा। अरे इनकर ओछरपन ऐसे रहा हक लिया लौटाई दीन, हमरे बाटे, गोरू चौक ना दे, न लड़के खाई ही ते। आई हैं निहा हमार लौटावे।